सुखे भइया हो, ए सुखे भइया, कहाँ हो, हो भला भर सुनते हो काहे नाहीं? सुखे भइया, ए सुखे भइया। ई काव सुखे सुखे चिल्लात हो, हैं? का बात है? काहे इतना परेशान हो सुखे कत्ती? का होई गा है? अरे यार, सुखे भइया के बरदेखुआ यहाँ है, पुरबहा कहीं है, तोहरे घर कलंगिया गा है, गोहराई दियो। अब वन्हे गोहराइत बाटी, वो सुनते नाहीं है। अब बरदेखुआ लोग बैठ के इंतजार करत बाटे, कहत है, "सुखे भइया गोहराओ, सुखे भइया गोहराओ।" और सुखे भइया चिल्लाइत है, सुनते नाहीं है। तुहूँ यार एकदम बेअकल के काम करेलू। मने चिल्लाने सुखवा सुन लेई, पता नहीं कहाँ होई। अरे तो फोन लगाई लेव करे लगा, फोनवा तो तोहरे लगा हइये बाय, फोन लगाई लेव कहाँ बाय, कहाँ नाई बाय। अरे हाँ, अच्छा याद देवायो तू, लागत है यहाँ कहूँ है नाई, लाओ फोनवे लगाई लेई, पता नहीं कहाँ बाटे, लाओ फोनवे लगाई लेई। हेलो, हेलो, हाँ सुखे भइया। हाँ भौजी, पाए लागी। खुश रहो भइया, खुश रहो। अरे सुखे, तनी घरा चला अउत्यो जल्दी, तहार बरदेखा आए बाटे, पता नहीं कहाँ तू घूमत बाट्यो, जल्दी आ भाई भइया घरा। हाँ भौजी, बस अउते है बाटी भौजी, परेशान ना हो, बस हम आई गएन, आई गएन भौजी, आई गएन। अरे भइया, का बात है, लड़िकवा अबहीं आए नाहीं? केतना देर लगाए हो, कहाँ बा लड़िकवा? अरे नाई नाई, अउते होई, कहूँ पिए खाए में बाझा होई, बस अउते होई। पिए खाए में? मने लड़िकवा पीतो खात है का? मने बिना पिए खाए केउ जी? आए लड़िकवा चाय पियत है, नमकीन खात होई। सुखे, ए सुखे, सुखे, ए सुखे। हाँ भइया, आई गएन, बस आई गएन, रुक जाओ, बस आई गएन, 5 मिनट बस, अउते है बाटी, आई गएन भइया। देखो भइया, इहे हुए लड़िकवा, देख लो कैसे लागत बाय। हाँ, लड़िकवा तो ठीक है, तनी भइया कुछ खावा पिया करो। हाँ चच्चा, हाँ, हम खात पियत बाटेन। पियत खात बाटे, मने का मतलब, रम उम पियत है का? अरे नाही नाही, कहे के मतलब बाय कि कबो कदार पी लेत है, लेकिन केहू पियाई देत है तब पी लेत है, नहीं अपने पैसा का आज तक कबो नहीं पीस। ना ना, ऐसन होइ नहीं सकत, अपने पैसा कबो पीबे नहीं करता है। अच्छा, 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 अच्छा। अच्छा भइया, मांग जांच का बाय, देखो बात कुल खरी खरी होए के चाही। देखो एक बात बताई दी, दहेज के कोनो मांग वांग है नहीं। अबहीं तक जे आए रहा देखे, 5 लाख नगद, एक ठो कार दियत रहिन। हाँ, बस। और मांग जांच दहेज के कोनो नहीं है। ई काव भइया, मने एक ओर कहत हौ मांग जांच कुछ हइयो नाई है, और सुनौतो हौ ऊपर से, और कहत हौ दहेजो नाई चाही। कि इतना दियत रही तो सुनावत का करे कत्ती हौ? अरे मतलब बताइत है कि दहेज वहेज कुछ नाई चाही, यतना 5 लाख रुपया और ओकरे बाद में कार मिलत रहा, बताइत बाटी तुहसे, जानेउ। बाकी और कुल देख लो, जमीन उमीन जतना देखात बा, कुल अपने हुए। और कलमिया अमवा जौन कुल लम्बा लम्बा फरत बा, उ कुल अपने हुए। और हऊ जौन पिछवा देखे हो कटहरवा टहरवा जौन कुल लम्बा लम्बा झप्पा झप्पा फरत है, कुल अपने हुए। हाँ, कौनो चीज के कमी नाई है, लड़की के कौनो कमी हुए नाई पाई भाई। बहुत खुशहाल लड़की रही, इहो जान लियो। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ई बताओ, लड़कवा पढ़े केतना है? पढ़े के तो कुल मिलाई के जान लियो, 15 कक्षा तक पढ़े बाय। अरे भइया, त ई मतलब कुल मिलाई के 15 कक्षा का हो? अरे नाई, नाई, हमार कहे के मतलब रहा कि एक कक्षा से शुरू करिन है, 15 में पहुँच गए है। तो और कुछ बताओ भइया लड़का के बारे में। अब और का, दुई मंजिला मकान है, एसी पेसी लगा है, और बिजली के बिल उल तो जान लियो कि टाइमिये नाई रहत जमा करे के। 2, 4, 5 साल में एक दाईं कहूँ जमा कइ दिया जात है। अरे तो 4-5 साल में काहे जमा करत हो भइया? टाइम नाई रहत कि रुपया नाई रहत जमा करे भरे? आ दू मर्दवा सामी नहीं के, तो जवन मेर के बात कही करे हो, रुपया कमी बाय, हैं? बरसतवा में तो दुई चार पेटी ऐसे बाहर मा गलि जात है। काहे कहत हो दुई मंजिला मकान है, तो रुपयवा धरे के जगहिये नाई है? नाही, नाही, कहे के मतलब ई है कि ओम्हे पहिले से भरा है, जगही नाई है धरे के। दुई चार पेटी तो ऐसे बहरवे रहि जात है। अरे बनवारी भैया, कुछ ज्यादा नहीं हो रहा है? चुप रहो, सही बोले में कहाँ होत रहा। अब सही बोल देबो तो उहो नहीं होई कुल। चुप रहो, चुप रहो तैं, अब बोले दे हम्मै। अरे तो खेत बारी केतना है, लरिकवा पे केतना खेत ओत परी, तनी बताओ भैया। अब खेते ओते के भैया देखो, तुमसे का बताई, झूठ नाई बोलब, हैं, जेतना तोहरे देखात है, जौन आयो है कुल देखात है रहिया भरे में, जेतना है कुल अपने हुए। ऐसे भानपुर होइके आए होबो ना? हाँ, हाँ, वैसे आवा गा है भैया। हाँ, तो उ जौन बजरिया है, कुल अपनही जमीनी में है। और अबहीं बस्ती बाजार के बयाना न दे के आयन है, बिघा उघा नाई खरीदा जात है हमरे सब, पूरी बजरिया खरीद लीत है। तोहरहू ओर कौनो बाजार उजार होई बिकाऊ तो बताए दिहो, तुरंते खरीद लिया जाई। अरे नेता भैया, लड़िकवा कुछ नाई बोलत है, गूंग गूंग तो नाई है? अच्छा सुखे भैया, तू बताओ, यतना बड़ आदमी हौ, त नाव तो नाई सुनेन कहूँ अबहीं तक। नाही, नाही चच्चा, अइसन है ना कि नाव वो हमरे नाई बताइत केहू के अबहीं तक। नाई तो उ सबके पैसा देवे के परी, पैसा। भैया, ई सब फेंकत हैं, ठीक नाई है शादी करब। बिटिया बूड़ जाई, जान लियो, शादी करब ठीक नाई है। काव कहो हो, काव कहो टकलू, हाँ, फेंका जात है? अरे बड़े बड़े तरसत हैं, हाँ, तरसत हैं हमरे से टाइम लेवे कती। इतना तुहें टाइम दे दिहन तो 2-4 करोड़ समझ लो डूबी गए। हाँ, हाँ, ऊपर वाला इतना दिहे है कि कबो गिने के मौका नाहीं मिलत है। और कहे के मतलब सुखे के ई बाय कि गिने के मौका नाहीं मिलत है, मतलब कहे के कि तौल के धरे के परत है, जाने हो? बोरे के बोरा, समझेउ कि नाहीं? नेता भैया, हमार तो कहे के मतलब बा, तनी गउँवो में लाओ, पता कइ लिया जा, केतना झूठ और केतना सही बोलत हैं इनके सब जने। ए भाई, पता करे वाले मनई हमें तनिको नाहीं नीक लगते हैं, हाँ? और जेका हमरे ऊपर भरोसा नाहीं है ना, वो हमें आदमी तनिको नाहीं नीक लगते हैं। रिश्ता ही नाहीं करे का, जब आज नाहीं भरोसा है तो आगे चल के का पता लगे कौन भरोसा बाय। अइसन है भैया, देखो, बिना पता किहे तो बियाह नाहीं करबै, ठीक है? मानित है तोहरे लोग सही कहत होबो, लेकिन पता करब जरूरी है ना चार मनई से। चल रे, उठ सुखवा, उठ, उठ। इनके यहाँ शादी नाहीं करे का है, इन्हें पता कइ के नाहीं आवे के रहा। तमाम भांजी वाले मिली हैं, हैं? झूठ फुर कहि दी तो ये गलत और सही मान ली हैं कि हम झूठ बोलत रहेन, तो ये विश्वास कइ ली हैं। हमरे सबके बाती के इन्हें भरोसे नाहीं है तनिको। चलो उठो सुखे, अइसन जगह बियाहे नाहीं करे का है। हाँ, हाँ, तो हमहू क अइसन रिश्ता बहुत मिली है, तोहीं भर अकेले नाहीं हो, बहुत मिली है। चलो, चलो, उठो, उठो, उठो। अइसन टेढ़ मनई के यहाँ बियाह नाहीं करे लायक है। चलो, उठो, अइसन बियाह नाहीं करे का है। अच्छा, तब बियाहवा जब नाहीं करे के रहा, तो ई नमकीनिया चाहवा काहे खाए डारे हो? अइसे 10 जने आए खाए खाए जइहें, तो वही, हमरे तो वैसे कंगाल होइ जाबे। एकर पैसवा के देई? एकर पैसा दे के तब जाओ। अरे, तो ई चाय नमकीन के पैसा के दियत है? केहू दियत होए चाहे ना दियत होए, यही में हमार 5 लाख रुपया बूड़ गए चाय नमकीन खियावे मा। यस तो भैया हम कंगाल होइ जाबे। हर लगन में तो यही में हमार 10-5 लाख रुपया बूड़ जात है। देखो भाई, हमरे यहाँ तो अइसन नाहीं होत है कि बरदेखुआ आवे, चाय पानी पियाओ तो दाम ले लियो। देखो भाई, हमरहू यहाँ अइसन नाहीं होत, लेकिन तय होए तब ना, जब देखो तय नाहीं भय तो काहे छोड़ दिए? तब बताओ भैया, दई के जाओ, बिना दिए जाए के नाहीं है। ए नेता भैया, पैसा दियो, हैं? पैसा दियो, दियो, चलो यहाँ से चला जाए, अइसे जगह ही ठीक नाहीं है। मने हमहीं काहे दियई, हैं? कौनो हम अकेले खाएन हैं? तोहरहू लोग खायो है, तोहरहू लोग दियो। ई तो बात नाहीं है भैया, तुहीं बोला के लइके आ रहे हो, कहत रहे हो बड़ा नीक मनई है, बड़ा नीक मनई है। अब तुहीं अकेले भरो, 2 लीटर तेलवो फुकवाए दिहो सुबेरे सुबेरे नहीं कहे। हे भाई हे, पैसवा दिहे जाओ, पैसवा दिहे जाओ, हे भाई हे। जाइत है भैया, पकड़ के लइके आइत है। हैं, पैसवा बिना देवाए तोहर जाब नाहीं। कैसे नाहीं दिहे पैसा? रुक जा, बोला के लइके आइत है। टकलऊ तुहें तो हम बांध के राखब, जब तक पैसा नाहीं मिल जाई, चाहे और नमकीनी के। अरे तो भैया बताओ, मने हम का करी? हम तो सथवा चला आए रहन खाली। हाँ, तो सथवा जब आए रहो तू, बैठा रहो, तो तुहें चाय वाय नाहीं पिए लायक रहा हमार। अब चलो तू करो हमरे यहाँ मजूरी, तबे जाए दियब। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और कौनो सुझाव हुए, कौनो टॉपिक पे वीडियो बनावे के हुए, तो आप लोग कमेंट कइके जरूर बताओ, हम ओका बनावे के कोशिश जरूर करब। और बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो। नया जितना भैया बाबू हमरे लोग जुड़त हैं हमरे चैनल से, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो दबाई के। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।